ना जानी कौन मेरी मेहरारू ही कि हम नहाए बैठित हई तो हमार कच्छवे गायब होइ जात है। हाँ भइया, बहिनी, बाबू लोग, जब्बे हम नहाए बैठित है तब्बे हमार कच्छा गायब होइ जात है। ई मोटकी घौलरवा ई क्या जाने कहाँ रख दिया थी। हम हेरत हेरत परेशान होइ जाइत है, लेकिन कच्छा नाई पाइत। अरे ए मोटकी, मोटकी रे, अरे सुनत है रे? कहूँ पंचायत में भिड़ी होइहैं, सुनाई नाई परत है। केतना चिल्लाए चिल्लाए हम गोहराई कि एकरे मोटकी के कनवा में सुनाई पड़े। अरे हे मोटकी घौलरवा, अरे सुनाई परत हुए तो हियाँ आओ, हियाँ, बनवरिया गोहरावत है, बनवरिया। का हुआ, का हुआ? नट्टी फारे डारत है, मार बम्मात है, जैसे सड़वे पहरत है, 4 बीघा के लामे रहत है, सुनाई परत है, वही में नट्टी चीरत हो तू, बम्मात हो। अरे मटकनव, हमार कच्छवा का किहू, कच्छवा, चड्ढिया? हम नहाए बैठित हई, तब्बे हमार कच्छा गायब रहत है। 2 घंटा हम कच्छा हेरी। वहाँ प्रधान जी का फोने फोन, फोने फोन आवत है कि कब बनवारी आवत हो, सरधिया खाए, सरधिया खाए। और हियाँ हमार कच्छवे गायब बा। अरे बाप रे बाप, ई तो झिनकू बप्पा पूड़ी पे जात है, पूड़ी पे। एतना दिन होई गई, हमहू नाई पूड़ी खाए के पायन। कौनो मरतो नाई है कि खाए के मिले पूड़ी उड़ी, बढ़िया सब्जी उब्जी, पनीर छोला का। अरे मटकनव, उधरिया का बरबराए लागियो? अरे बतइबो अब हमार चड्ढिया कि कहाँ बा? हम हेरत हेरत 2 घंटा से परेशान हैं। अरे झिनकू बप्पा, कलिया जब पनिया बरसे लाग रहा, तो हमही जहाँ तू वल्लत है, अर्दनिया बाटे, वहीं हम टांग दिहन रहा, और हम नाई जाने कहीं से के घुसकावा, के नाई घुसकावा। हे झिनकू बप्पा, एक बात कही, एक बात कही, हमहू का ले चलते झिनकू बप्पा, प्रधान खिया खवाए लौते पूड़ी उड़ी, केतना दिन होइगा नाई खाए के पायन, हमरो जरा कहत है झिनकू बप्पा, पुड़िया खाए कहिहन। हाँ मटकनव, लल्लान तो रहता ही हूँ, हम मर्दन के बीचे पूड़ी खाए जइहैं, पूड़ी। हे झिनकू बप्पा, मना ना करो। अरे तोहरे सबके बीचे में ना खावी, कहूँ आड़े खाई लियब। प्रधान जी से कह देब कि हमें आड़े खवाई दियो, और का। इतना दिन होई गया हम पूड़ी उड़ी नाई खायन, वही से कही था झिनकू बप्पा कि लेहा चला झिनकू बप्पा, ऐसे नाई तोहरे दरियग लागत तनिक भर। का बताई भइया बहिनी, एका मोटकी मेहररुआ कई कहूँ नाई लइ जाए के मन कहत है। अब्बे कहूँ लइके जाई तो जे देखत है ते कहत है तू तो पतर सुड़ुक्की है और तोहार मेहररुआ एकदम हाथी है, हाथी। लइके जाई, बेइज्जती के डराई, तो हियाँ मोटकी ई हमार जीव खाए रही, इतना गुस्साई कि हाँ फिर लौट के आई तो सोझे बोली नाई, बोली नाई सोझे। से बढ़िया लाओ लेहन चली, लेहन गए ठीक बा, तने खुश तो रहा। चल ले मोटकी चल, जल्दी चल। का हो बनवारी भइया, अरे दूनो परानी आइ गयो, दूनो परानी आज आइ गयो। अरे प्रधान जी, अरे ये लवही के नाई हम्मे कहत रहे, इ तो हम अपने जिद से आइ गए, जिद से। बहुत नीक करू भौजी, चली आए, बहुत नीक करू, है नाई ताओ। यह देखो, यह देखो, बड़की जिज्जी तनिको नाई बलाइन कि लाओ ललकी दखिनहिया के बलाई ले, तनिको भर नाई बतौती बड़की जिज्जी। आ हमरे सबका कहूँ जाए के हुआ था, तो हमरे सब बताई तो है कि बड़की जिज्जी चले तो है। अरे काहे बलाए, काहे बलाए ललका जिज्जी? बड़की जिज्जी काहे बलाए? बस कौनो काम हो तो बलैबो करती, अब पूड़ी खाए के रहा तो काहे बलाए? अरे ई बताओ भतार काटौ लोग, मने आयु है सराध खाए, तो ई तसलवा का करे लायु है? तसला ले ले का करे आयु है? अरे बड़की जिज्जी, अब काव बताई, तोहरे घाट हम हाथी ना होई, हाथी ना होई कि ठूस के खाई लेई चार रोज के संती। हम खाबो करब थोरई के, अब लइके जाब परसोइयो परसाई के, घरे खाबे निश्चिंते मा, जानियो? अरे किया का हाथी कहियो है, किया का हाथी कहियो है तू? तुहे कहन है, तुहे कहन है हाथी घत। और यह केहू तीसरवा बा? तीसरा और केहू बाटे? हाथी घत, भैंस घत। ए तू भतार काटो, छिनार का बिटिया, राम तियाज का बिटिया। अब्बे तुहे ही उठा के पटकब ना, बस अब्बे तहार लिदिया भड़िया निकल आई, अब पूरी पुड़िया रह जाई अब्बे तहार। अरे हे मटकी, चुप, चुप रहो रे। कहिया लड़े आए है कि आइस खाए आए है? हाँ, तोर मुँह नाई बंद रहत है। हे मटकनो, जे तू हम्मे पटकब, तो हम तुहे उठा के पटकब, और ना उठा के पटक पाए, तो वो मार मारब लतवन मुकवन हथवन कि तुहू का जानबू, मटकनो हथियो। आन रे, आन रे भतार काटी, ले पटक, पटक, पटक हम्मे, ते हमार बहुत खाब पियब, ओढ़ब पहिरब ते बहुत निहारत ही, भतार काटी, हमार खाब पियब देख नाई। जात ही भतार काटी, तसला लइके आई भतार काटी, खाबो करी गठरियो बान्ही। अरे बनवारी भइया, तहार मेहररुआ इतना झगड़ाऊ है, इतना झगड़ाऊ है, तो का करे लइके आयो रहा? जब से आई तब से मार हंगामा मचाई ही हमरे मोहारे पर। रुक जा, रुक जा मोटकनौ, अब्बे हम तहार पूड़ी आजी निकार दीत है, इही प्रधान के मोहरवे पार निकार दीत है तहार पूड़ी, जौन खाए आई हई, का जानी खाई कि नाई खाई, अब्बे हम निकार दीत है, मोटकनौ भैंसियो गदहियो। वो तो भगवान के शुक्र मनाओ कि खवैया नाई चालू कहे रहन, खवैया नाई ही चार मनई बीचे ही हमार इतना बेइज्जती होत, इतना बेइज्जती होत कि का बतावे। लइ लियो भतार काटो, लइ लियो, लइ लियो, लइ लियो, नीक के लइ लियो, लइ लियो। तू जहाँ हुआ थे, जहाँ जाती है, तहाँ तू हमें देखे जरी जाती हो, तहाँ देखे तू हमें जरी जाती हो कि यहू आई गई, यही ना आवे। अरे बचाओ झिनकू बप्पा, बचाओ झिनकू बप्पा, बचा लियो झिनकू बप्पा। अरे दखिनहिया बहुत मारती है, अरे बहुत मारिस हमें, अरे सुन लियो झिनकू बप्पा। केउ ना तुहे बचावे आई मटकनो भतार काटो, केउ ना बचावे आई। अब दखिनहा के चंगुल से ही तो बच नाई सकतिउ, बच नाई सकतिउ।